जहिया से चले गइला छोड़े के हमके, जिंदगी भइल सुनसान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन हवे मोर जान चंदा, कैसन हवे मोर जान। का हो हमार दीदी, यहाँ का करत हो छपरवा के लगा? मुर्गी फार्मवा के लगा हो। ए जा ललका बहिनी, कहन जा दिया क्या दादा मड़ैया बहिया जनबा करत दुनिया के चोर उधर आइ गए हैं, जानू दिनों बहुत चोरी हुअत है। त अपने झिनकू बप्पा के भेजत रहन, ना आत रहन, कहन हमहीं चली घूम टहरी आई, बहुत दिन हो गया, हमहू ना आ रहन। जाई देखी आई कौन हाल चाल बाटे हमरे मुर्गी फार्मवा का है। ए नाई हमार जीजी चाही दादा घर दुआर से हेजे रहे जानी, और का चाही? यह तो एक अच्छा पतोह के निशानी हुआ था। और बताओ बड़की जीजी, तोहर बूढ़ा उढ़ा ठीक है ना? बहुत दिन हो गए तोहरे बूढ़ा से नाई मिलन जीजी। हाँ ठीक बा ललका बहिनी, हमरे बूढ़ा से ना मिले, जनबे करते बूढ़ा केहू के देख लिहे सुन लिहे त बुराइया करत ही हमार, जनतू नाई केतना नीक करे रहब ना बहिनी, तब बूढ़ा हमार बुराई करत ही। अब बिटिया चाहे केतना खराब करे, चाहे केतना, अब काव कही मुँह से तो अंट संट नाई निकाले चाही, केतना खेला खेले, त बूढ़ा कब्बो नाई दादा अपने जबानी से अपने बिटिया का उल्टा सीधा कहिहैं। आ राम जाने पतोहिया केतना नीक कई धई दिया ना, त बुढ़ियन के छौछई बरा रहत है जानी। सोचे थी कब के मिल जाए दुई झोंक बतुआ का अपन चुगली चपाट कई ली। अरे हमारे जीजी, अपने बूढ़न तो कहा थे तुहू एक दिन सास बनबू हो। आ राम राम दादा, हम ई मेर नाई करब अपने पतोह के दादा बुराई। हाँ, मने ई मेर नाई दादा, हम उ मेर सास नाई है कि चली हमार पतोह हमें कुल कह धई के दियावा करे, चली अपने पतोह के बुराई करी, हमें हमारी इज्जत जाई जानियो। हाँ जीजी, बात सही कहत हो, पहिले जमाने की बुढ़िया रही, तो वो हमारे जीजी हालत करत ही, है मेर करम करत ही। अब के जमाना के जीजी है, जैसे पतोहिया मॉडल है, वैसे ससुइया मॉडल हो जात हैं, जानी? तो ज्यादा उ नाई होता है, दुई झोंकौवल ठीक है, पुरनकी जितनी बची हैं, जो दो चार ठी गाँव में, उन्हें नहीं कलियस कर रहा थी हमारे जीजी है, सोचत ही पतोहन के केतना पाई, केतना गरिया मार ली, जानी? से देखियो नाई ललका, आ देखना है ससुइया, हमार ससुइया आवे, फूल पत्ता का ससुइया, आ गोभई बहू के ससुइया हमार ललका बहिनी, जान मियर गिन्नी घिस घिस राम जना गरिया की मनई धस जा जाने भगवान, ऐसे मेर गारी दिखे से। हाँ, हम तो सुनन दादा कहन, बाप रे, इतना बायफट मेहरारू वह जमाना के रही। ये हमारे जीजी, उनके नाई देखू, हिरावन का, अरे हमारे जीजी, हिरावन के बिटिया भाग गए रातों रात, जान नाई पायू। का कह रही ललकी, उनके बिटिया भाग गए दादा? अरे ये मोरी मैयन हो, ऐसे का भनर जात रहली खेतवा में, आ दो तीन दाई तो हमसे मिली बतुआत, हम बलुक बोलबे करन का, अरे तो फोन में हमेशा चिपकी रहा ले कि ये हुए कैसे बतुआए ले हैं, तुरंते पट्टे जवाब दी, तुमसे कवन मतलब है, हमार फोन हम चाहे जैसे बतुआई, हमार माई दादा दिए हैं, ठीक है। हम कहने आग लागे, जहिया दिन ना भगबू ना, वह दिन माई दादा कहिल ठिकाने आई। हम टकहू रहन जाने। आ जवन उनके माई कहत, "अरे, हमरे बिटिया सब यस कहत, यस कहत है।" अब पता चलत ही उनका, बहुत बिटिया के बड़ाई करत रही है, बिटिया के ढंग सहूर नाई दे पावत रही दादा। यही नाते बिटिया बहिन का चाहे जिए हुए, अच्छे से रहे दादा, ई मेर काम नाई करे के चाही, ठीक है। अरे ये जीजी, देखना है कि नाई बोलाओ, का बात है, हम तो जानी वह गौछी है आज। आ तनी फोनवा कह के बोलाओते, देखना ही एकरे दुई झोंक उहुस बतवा ली त, आ जनते नाई बुढ़िया अब घरा छन छन पट पट करी जानी। बड़ी नंगिन है हमार बुढ़िया, जाने भगवान छींकत न कोना काटा था। क्या गाँव गढ़ी का पतुआ है, अगर हमरे घरे आ जाई, हमरे हमजोलिया के, का एक झोंक बतुआए ले, राम जाने जाग बदिया बुढ़िया, यस हम्मा पित्तन नेवता था, यस नेवता था कि का बताई जाने भगवान। यही नाते चोरी चुप्पे बहिनी तोहरे सबसे बतुआए ली था। ये हमार इरादा रहा था कि का लड़ाई झगड़ा करे दादा, लड़ाई झगड़ा करे कुछ मिलत नहीं, जमनिया खराब हुआ था जानी। अरे ठीक है, अब देखा कैसन चूतिया बनाई था। हेलो, हेलो, हाँ, देखना है का करत हो दादा, मने हियाँ रसगुल्ला बट जात बाटे, तू घरे बैठ के, हैं? घरे बैठ के कवन लीला रचत हो दादा? का ललका जीजी का बटत है, किया बाटत है दादा, केहू नेता फेता आया बाटे का अपने गौवा में? अरे देख नैया, नेता नाई, नेताई ना है, जल्दी जल्दी आओ, नहीं तो कुल बट जाई, कम्मो रम्मो सब कुछ मिलत है। सही मरिया, तब तो दादा कमवा धंधवा छोड़ के आवत हई। का कहे रे, देख नहीं आवत है कि नहीं आवत है? अरे हमारे जीजी कहत हई ना कि हम तो कमवा धंधवा छोड़ के आवत हई लूटे। का हो ललका जीजी, कहाँ बटत बाटे कम्मा रसगुल्ला, तनी हमहू चला देवाई ल्या। अरे दखिनहिया, बड़की जिज्जी कहीं बोलावे के, तो हम कहन कि जिज्जी हो, घर का काम से है, तो वैसे तो दखिनहा आई है नाहीं, तो कुछ आइडिया लगाएन, कुछ नाहीं बटत है। ये कहन मिलके तीनों सखी सेहलर दी झोंक बतुआ लेवा जाए। अच्छा ललका जिज्जी दादा, मने हम आपन कथरी सियत रहन, ओका छोड़ के आई, सुइया उइया ही बाटे, कहूँ लड़का हमार कोच न ले। जा जिज्जी जा, ऐसन मजाक करत हो दादा, हम तो कहन कि एक आध डिब्बा रसगुल्ला मिली, खा पानी पियब। अरे जा दखिनहा, तोहरो दिमाग उमाग है कि कहूँ चला गा है सटक के, आय? अब आओ तो दुइ झोंक बतुआई ल्या। और का लड़के बच्चे ठीक हैं बहिनी, हैं? बूढ़ा उढ़ा ठीक हैं? हाँ ललका जिज्जी सब ठीक है, आपन बताओ का है, तबियत तबियत ठीक है कि नाहीं? नाहीं नाहीं दखिनहा बहिनी, खूब खूब लकालक चकाचक है यह साइत। हाँ हाँ, लकालक चकाचक रहबू नाहीं, जब दिन भर उहे करे के बाटे, यह गली यह गली बतुआए के बाटे जाके है, काम धंधा के देखात नाहीं है तोहरे, भैंस गोरू हौदी बान्हे समय होइ गा बाटे कि नाहीं भय बाटे। हाँ?